पता नहीं कहाँ रह गई, कब से इंतजार करत अही। इनका फोन के बुलौबो करत, जल्दी अइहैं ना, पता ना का करे लागत ही। अब हियाँ हम कबले इंतजार करी? पता लाग केहू आए होई के वो तो देख ले। हम कहे ही अम्मा से चौराहा जात ही और हियाँ आइके हम खड़ा ही। अब पता नहीं कहाँ गई। ए राजा जी, एक फोन कइ द्या, अपने ही हाथे हमर खून कइ द्या। अरे हे राजा जी, एक फोन कइ द्या, अपने ही हाथे हमर खून कइ द्या। अरे बाप रे, कहीं दखिनही त ना बाटे, एकै आवाज लागत है, देखी तो। अरे माई रे, सही में ई तो दखिनही आटे। चली, ओमुर घूम जाई, नहीं देख ले तो बवाल मचाई दे। जीजी, कहीं जाए के जल्दी बजारे लेते आवा, आलू वालू खतम है, नहीं तो हम जावे न करी। पता नहीं कब बरसे लागे, कब बुनियाए लागे, कौनो भरोसे ना रहती। वे छतरिया उतरिया ले ली रही, ललको जीजी ना आई साथे। अरे हे, लागत है बड़कऊ जने हन का खड़ा है। लाओ देखी तो। ए बड़कऊ जने, सुना। ले, देखिन ली, अब जाए के दाग देइहैं, तो का देखी थी का कहत है। का बा दखिनहा, का हमका बुलावत है? कोनो काम है का? का करे हमका बुलावत है? जा तू ना अपने जिज्जी के लगे। और का बड़कऊ जने, हमेशा जब देखा तब तू खरुसे बोलत है। हम कही रास्ता में खड़ा है, लागत है कोनो काम वाम होए, यही बरे हम कही लाओ बुलाई दी, अगर कोनो काम होए तो करवाए दी भैया। लेकिन तू ऐसे बोलत है जैसे लागत है कि हम कुछ लाठी मार दीन तोहका। नाही, कोनो काम वाम ना है, हमार एक दोस्त आवे वाला है, ओके इंतजार करत ही। अब आई जाए तो जाई, हमका सबका जाए का बजारे। सुना बड़कऊ जने, अगर बजरिया जाता है तो हमार 2 किलो आलू, 1 किलो प्याज लेते आया, दे देते ही पैसवा। अरे, लावा ले ली का? लेतिन जावे, नाही तो यहीं से आई फिर देख ले, फिर पता चल जाए का। अरे रुका, पहले तनिक नाटक करी तो कि ना लगबे, नहीं तो तुरंते लाए देब झट दे तो कहे, "अरे का कोनो बात क्या है?" हम काहे लाई तोहार सबके, तू सबको अलग भई जा, लाए लाए खात जा, हम काहे तोहार सबके करी? का बड़कऊ जने, बजरिया जाता है तो 2 किलो आलू, 1 किलो प्याजिन तो लावे का है, लेते आया, एमा का है? पता नहीं काहे इतना इतराता है। अच्छा दे पैसा वैसा, तो जाए के लेके आई, हम ऐसे वैसे ना लाउबे, पैसा दे तो लेके उबे। हाँ, हाँ, ठीक है, ले ले पैसा। ला फिर जाते बड़कऊ जनी हम घरे। हाँ, हाँ, जा घरे, जल्दी चलियो घरे, यहाँ वहाँ घूमे जिन लागू। बड़कऊ जने घूमत होई तो उरे कहता। एस छतरी उतरी लेके चली, यहाँ जैसे लागत है बरसे बुनियाए लागे तो भीगिन जइहें। छतरी लेके जाती हैं, अच्छा हुआ चली जाती हैं जल्दी, नहीं आए वही जइहें तो देख लेइहें, जाए फिर दागिन देइहें घरे, कौनो भरोसा ना है इनका सब जनी का। अरे, ऐसे काहे कहत है जल्दी चली जा? इनसे का मतलब है, चाहे जल्दी जाई, चाहे बेरी जाई। यहाँ कि आलू और प्याज लावे खातिर तो तैयारे ना होत रहन, कहत है जल्दी चली जाओ, एमुर उमुर घूमू ना। देखी तो का करे जात हैं डेली चौराहा। डेली कहाँ दिन जात है चौराहा? रुका देखी तो का करत हैं। यहीं छुपा जावे ना कतो। आ का सोचत विचारत है यहाँ से? जा तू ना जल्दी। जात ही। पता ना का बड़कऊ ने तू ऐसे चिल्लात है। चल, आप चली गई, नाही तो फिर देखती ना, तो फिर बउआले हुई जाते घरे। इतनी देर हुई है, पता ना कहाँ रह गई। अब वहीं लुकाई के सुनी थी और देखी थी के आवत है, इनका दोस्त कौन दोस्त है, तब जाए के जिज्जी से बतौबे हैं। अरे चलो यार जल्दी जल्दी, पता नहीं कब से आके वो वेट कर रहे होंगे तो परेशानी हो जाएगी। तो मैंने तो बोला था जल्दी चलने के लिए, आप ही लेट लगा रही हैं। आपको बहुत जल्दी है मिलने की उससे। आप कहीं सच में उनसे प्यार उर तो नहीं करने लगी? अरे यार, तुम तो समझते ही नहीं हो, बकरा फंसाने से पहले ये सब करना पड़ता है। पापड़ तो हर बार मैं बेलती हूँ, आपको क्या, आपको तो पैसे से मतलब रहता है। हाँ, हाँ, चलो ठीक है, कोई बात नहीं। क्या कोई बात नहीं? तुम तो हमेशा शक करने लगते हो, इसी बात पे गुस्सा आता है। अरे नहीं, नहीं, शक नहीं कर रहा हूँ, लेकिन थोड़ा तो करना पड़ेगा ना, समझ रही हो? अरे नहीं, ऐसा कोई बात नहीं है, जल्दी जल्दी चलो, वो वेट कर रहा होगा तो परेशानी हो जाएगी, बोलेगा इतना लेट लगाती हैं। अरे के बतलात आवत है? ई कौन मेहरारू है भैया? अरे एकरे पिछुआ जौन आदमी है, कितना मोटा हट्टा कट्टा है भैया। अरे बाप रे, पता नहीं का खात ई आदमी इतना मोटान है। हमरे जीजे से ज्यादा मोट है, लंबा चौड़ा मोटा। आज तक तो हम ऐसे आदमी देखे ना रहे। ई बिटिहनिया देखा कैसे फैशन में पैंट वैंट पहिने है। एकरे सथवा जौन है बड़ा स्मार्ट लागत है। एका तो आज तक अपने गाँव में देखबे ना भए, कतौ बाहर से लागत है आए है। भैया देखी बड़कऊ जने, नाही केहू आए के चलो जाए, हमका पता न लागे। देखो, सही में कब से आके खड़ा है ये आदमी। तुम ना बहुत बनमाश हो, कब से बोली थी चलो चलो तो तुम लेट लगा दिए। देखो, मेरे को ज़्यादा चिल्लाओ मत, समझी क्या? चलो जल्दी, चलना है तो चलो, नहीं तो फिर मैं जा रहा हूँ। अरे तुम जाओ ना, तुम्हें कौन बोला है आने के लिए? तुम हमेशा आ जाते हो, पीछे पीछे बोल रहे हो कि मैं जा रहा हूँ। अच्छा, तो मैं चला जाऊँ? तुम आराम से इससे मिलो, मैं नहीं जाऊँगा, इधर ही खड़ा रहूँगा तुम लोग को देखने के लिए। तुम फालतू में शक करते हो, इसीलिए गुस्सा आता है। लड़ाई ही करनी है कि उसको बुलाओगी भी? हाँ हाँ, बुलाती हूँ। बेबी, ए बेबी, कब से आए हो तुम यहाँ पे जानू? अरे, ये तो मेहररुआ बेबी बेबी बुलावत ही है। केका बुलावत ही है? हुआँ तो बड़कऊ जने खड़ा है। कहीं इनहीं तो ना बुलावत ही है? अरे, कहीं बड़कऊ जने इनहीं से मिले त ना आवत है। लागत है आई गई, कब से इंतजार करत ही, लेकिन अबहीं इनके आवे के टाइम लाग है। तोहार कब से इंतजार करत ही, कौनी तरह आई तोसे मिले खाती, लेकिन तू इतना टाइम लगाए देत हू। अरे मोर मैया हो, दादा हो दादा, यहाँ देखा कौन गुल खिलावत है बड़कऊ जने। तभे तो कही काहे जिज्जी के मुहाते नाही। यहाँ स्मार्ट लड़की पटाए हैं, देखा कैसे आई के कहत है जानू बेबी से बात होत है। रुका तो जाई थे जिज्जी के बुलाई थे, बतिया सुन ली का का बतलात है तो बताई थे जिज्जी का। सॉरी बेबी, थोड़ा लेट हो गया। जानते हो लड़कियों को तैयार होने में थोड़ा टाइम लगता है, और तुमसे मिलने आ रही थी तो अच्छे से तैयार होके तो आना ही था ना बेबी। अरे कोई बात नहीं, आओ मेरे पास तो आओ थोड़ा। अरे राम हो, हाथे में हाथ पकड़ के खड़ा है। बाप रे, बड़कऊ जने, ई का ये उम्र में ई सब करत है, तोरे शर्म ना लागत है सही में? क्या यार, फिर से आज तुम अपने बॉडीगार्ड को लेके आ गई? क्या करूँ यार, सबको पता है ना डैडी बहुत पॉसेसिव है इन सब चीज को लेके, भेज देते हैं तो मैं क्या करूँ? ए, ई मोटको मनैया एक बॉडीगार्ड हो, तभे तो हम कही इतना हट्टा कट्टा मनई, लागत है अमीर ही है ज्यादा। यही बारे आटे बड़कऊ जने एकरे खूब पीछे पड़ा है, देखा सुन्नरी वह है, अमीरो है। चला बड़कऊ जने बताई थे जीजी से। यहाँ पे क्यों बुला लिए? चौराहा पे बुलाते थे तो ठीक था, वहीं पे अच्छा रहता था मेरे को। अब यहाँ पे बुलाए हो तो कोई देख लेगा तो तब फिर आपको दिक्कत नहीं होगी? हम तो कब से बोल रहे हैं आप शादी कर लो, शादी कर लो, हमें तो कोई चिंता नहीं है, क्योंकि हमारे घर वाले जानते ही हैं, लेकिन आपके घर वाले नहीं जानते हैं तो आप क्या करें हम, बताइए। आप यहाँ पे बुला लिए, अगर तुम्हारे ही घर वाले कोई देख लेंगे तो? अरे नाही, कौनो दिक्कत ना है हो, देख लिहे तो देख लिहे, कौन चिंता करत है? अरे हियाँ केहू आवत जात नाही जल्दी। काहे नहीं बड़कऊ जने, हम आ गए ना, हम तो देख ही ले, जेका देखे के रहन तो हम देख ले, अब तो बताई तो का घरे में चल के आज बवाल होए घरे। तुम शादी की बात क्यों नहीं करते? कर लीजिए शादी ना, कब से तो बोल रही हूँ कर लो, कर लो। अरे आज जाबे अपने अम्मा से बात करबे शादी ब्याह का तो ठीक है, तू जानती नहीं है इतना जल्दी शादी ब्याह गाँव में ना होता है। अब लव मैरिज के बात होती है तो ये बड़े टाइम लागे। आज जाए के बात करबे अपने अम्मा से, देखा अम्मा का मान जइहें तो फिर ई महीनों में होइ जाए आप सबके शादी। अब लगन खूब जोरानी में है। अरे लगन का मतलब समझती हो कि नहीं? वो क्या होता है बेबी? अरे लगन जिसमें शादी उदी बहुत सारी होती है, तो इस टाइम पे शादी उदी बहुत सारी हो रही हैं, तो इसीलिए इस टाइम पे अपनी भी शादी हो जाएगी तो अच्छा रहेगा, तुम मेरे घर पे आ जाओगी जल्दी से। अच्छा, तो तुम ये सब प्लान बना रहे हो? मुझे लगा तुम शादी की बात ही नहीं करोगे जल्दी। अरे नहीं नहीं, मैं भी सोच रहा हूँ हो जाएगी हमारी शादी, इसलिए तो मैं बहुत कोशिश कर रहा हूँ। अच्छा, तो शादी तक बात पहुँच गया है। तभे जिज्जी के ऐसे अलग कइ देहेन। हम कही काहे इतनी बड़ी बातें खाती जिज्जी का अलग कइ रही हैं। बहुत बड़के है तो सबको बड़कऊ जने, तो बहुत तोहरे दिमाग में बहुत शातिर चलत है। अब तोहका चला घरे बताई थी, बहुत हमरे जिज्जी के सताए है सब जने। तोहका देख के ना हमार सही में जियरे जुड़ाई जात है। यही बरे हम सोचत हई तू शादी कर ले तो हमरे घरे आई जा, बस हम इहे चाहित ही और कुछ नहीं। तुम कितनी प्यारी प्यारी बातें करते हो। मैं कब से बोल रही हूँ शादी कर लो तो नहीं कर रहे हो, बोलते हो शादी करके आ जा मेरे घर पे। अरे तो तोहका पता है ना गाँव घड़ी के मनई यही। अब चलते ही अम्मा से मनउबे, आज तोहरे खातिर पक्का हम बात करबे, सही में झूठ ना बोलते ही। चलो फिर ठीक है, देखते हैं। आज तो बड़कऊ जने शादी करे जाबे ना, आज तो बात करबे हम, ओकरे पहिले जाई घरे बताई के आई थी। अब तो सबको बतला हम जाई थी, आज जाई घरे में बताई थी। तोहार जौन हियाँ गुलछर्रा उड़ावत है ना, आवत है हियाँ बहुत जौन गुल खिलावत है, जाई के आज घरे बताई थी। बड़कऊ जने ऐसा हम तो जानती ना रहे, सही में बड़कऊ जने बहुत बेकार है। चलो देखते हैं तुम क्या करते हो आज। अरे नहीं, देखना, मैं सही में बता रहा हूँ, आज तो बात करके रहूंगा। हाँ, तुम मेरे से ऐसे क्यों नहीं बात करते हो? तुम अपनी भाषा में बात करते हो तो मेरे को आधी चीजें समझ में आती है, आधी नहीं। अरे, तुम्हारे साथ रहते रहते आदत पड़ जाएगी, तो हम भी बात करने लगेंगे तुम्हारे जैसा। हाँ, चलो ठीक है। ई सरवा तो और चिपका रहत है, जल्दी काम होए, भागी हम सबको हियाँ से, हैं, छुट्टी मिले। ऐसा लगत है जैसे हमका सबका वही ना करते। अरे, हम सारी भाषा जानते हैं, हम हर जगह जा जा के ऐसे लूटते हैं तो भाषा नहीं जानेंगे? अरे, तुम भी फंस जाओगे बकरे जल्दी ही। अरे, क्या हुआ बेबी, तुम्हारे बॉडीगार्ड को कुछ हो गया है क्या? इसको खांसी आ रही है। क्या बताऊं इसको कि जो ऐसे पास में बैठे हैं इसलिए ऐसा कर रहा है। अरे कुछ नहीं, कुछ नहीं, उसको थोड़ा गले में प्रॉब्लम है इसलिए। सुन नहीं रही है, जैसा लग रहा है देख ही नहीं रही है, हटा नहीं सकती है उसके हाथ से हाथ। क्या हुआ, तुम्हें ज्यादा तकलीफ हो रही है? ज्यादा तकलीफ है तो चल के डॉक्टर को दिखा लेते हैं ना। अरे नहीं मैडम, ज्यादा तकलीफ नहीं है, आप बात कीजिए, हम इधर ही खड़े हैं। ई सरवा साथे में आवत है तो का जानी का बातें करी। क्या हुआ बेबी, कुछ बोले क्या आप? अरे नहीं नहीं, क्या बोलेंगे। हाँ बड़कऊ जने देखा, जौन जौन गुल खिलावत है बाहर जाए के, यह मन कहत है ना, हमहू लठिया डंडो उठाई बस मारिन देई, लेकिन बड़ा हन, ये बड़े इज्जत करत रहे, हमरे जिज्जी के धोखा देत है। अब वहीं चल के जिज्जी से बताई थी, जौन हुआँ गुल खिलावत रहन है, हमारे कुछ जियरे जरी के आज। तब है हम कही, काहे इतना जल्दी आलू ये पियाज ये लावे खातिर मान गए? अरे वो कहाँ आलू प्याज लाके देते हैं हमका, लेकिन देखा कैसे मान गए कि चला आलू प्याज लाए देवे, नहीं तो ही कहीं आए जाए फिर देख लेगा तो। अच्छा हुआ सुन लीन। चला आज तोका बताई थी, बड़कऊ जने घरे आवा तो बताई थी। पहले चलते जिज्जी को बताए दे, तैयार रहा हमार जिज्जी। ई दखिनहिया काहे बरे चली आवत है इतना जल्दी? भेजे रहे का आलू प्याज लावे खातिर, पता नहीं काहे इतना जल्दी आई गे। गुस्सा में लागत ये है। का बरे दखिनहिया काहे इतना जल्दी आई है? आलू ये पियाज कहाँ है? आज बने का? कुछ लउबे ना भेजे, अब पता नहीं काहे इतना गुस्सानी है। जीजी तू जनतू नहीं तो बोला जिन, समझू? हमारे जियरे जरत है अब। का भा रे दखिनहिया, काहे इतना गुस्सा में लागत है? आ जीजी नहीं बड़कऊ जने। चला तो बताई थी, बड़की जीजी को बताई, तुम बताई थी। अब हम सबका एक साथ ही बतउबे, हम बार बार ना बतउबे। का होइए रे? का बात है? कोनो बात होइए का? काहे इतना गुस्सानी है? जीजी कहत ही चल तू तय बताओ, वही बड़की जीजी के साथ है तो तुका अकेले सुने के रहत है। ये बड़े मेरे लागत है, कहत ही चला तो। ये तो हमहिन के ऊपर भड़क जाती है। चली देखी तो का बात है। अच्छा चल, जीजी हुई कह दिया। हाँ हाँ चला। आलू प्याज लावे भेजे रहे तो पता नहीं का के आए हैं। आज का तो झगड़ा वगड़ा कई के आए हैं लागत है। ये बड़े लागत है गुस्सानी है। चली भैया, इतनी माटी ढोई लीन, बस अब एकरे आगे न ढोबे। हाँ भैया, बारिश वारिश के मौसम आवत है तो घरा हमारे ना तनिक चुअत है। हम कही चली माटी लगाए दे, वही में तो ना चुए। अब का करी, हमका अलग कइ दे हैं, अब ये टूटा फूटा घर रहे हैं, तो चली मटिया उटिया लगाए दे। ललकी दखिनहिया आवे तो कही पानी लाए के खोर लेवा जाए और लगाए देवा जाए, नहीं तो अकेले होबे न करे हमसे। बहुत जल्दी थक जाई थी, मोटवार मनई यही, उन्हन रहिए तो हो जाए। ए जीजी, जीजी सुना। का भा रे ललकी, का भा? जीजी दखिनहिया। का हुई रे दखिनहिया का? कहाँ बाटे? ओका तो भेजे रहे आलू प्याज लावे खातिर। जीजी आवती है, खुदे पूछ ले तू, नहीं का पता नहीं काहे बोली गुस्सानी है। अकेले होए, केहू झगड़ा रास्ता में केहू मिल गए होए, ओकर आदत तो जानती नहीं है तू। आ नाही जीजी, पता नहीं का कहत रही बड़कऊ जने। का रे, कहीं नहीं झगड़ा उगड़ा तो ना कैले है, इतना गुस्सान रही ही। अरे ई पागल ये है, हम एका कितना समझाई मनते नहीं। अब झगड़ा उगड़ा कैले हुए तो फिर बूढ़ा आई चिल्लइहैं। पता नहीं जीजी, आवे तो पता लागे का भया है। ये हमरे पिछुए रही, पता नहीं कहाँ रह गए। अरे वाह, आवत तो हाँ, आवत ही हैं। का भा रे दखिनहिया, काहे इतना गुस्सा में लागत यह तय? जीजी बड़कऊ जने, बड़कऊ जने ना बहुत बेकार करत हैं। काव रे, काव करत हैं? ऐसी ज्यादा बेकार काव करिहैं, हमका अलग कइ देहन। आ जीजी, जौन चौराहवा पे जात रहन रोज रोज, हम तोका कहत रहे जिन जाए दा, जिन जाए दा, लेकिन तू मानू नाही। देखा जा चौराहा पे कौन गुल खिलावत हा, चौराहा जाए जाए। का रे, हमरे कहे मनिहे ओए? हमरे कहे जब एक में रहेन त कबो मनते ना रहेन, अबहीं का मनिहैं वो चौराहा पे जाए के? जाए जहाँ मन करे तहाँ घूमे, अब का है? अब तो अलग होइ गए हैं हमसे सबसे, का मतलब है? कौन गुल खिलावत है रे? आ जीजी जानू, हम गए हैं, जात रहे हैं, तो बड़कऊ जने वहीं खड़ा रहेन है, केहू के इंतजार करत रहेन है। तो हम कही, "का करत अहा हियाँ?" तो पूछ लीन, हम कहे, "का भा बड़कऊ जने, काहे हियाँ खड़ा है?" तो कहत रहेन है कि "अरे, हम एक ठे दोस्ते के इंतजार करत ही, तो जात ही बजारे।" तो हम कहे, "बजारे जात हा तो बड़कऊ जने 2 किलो आलू, 1 किलो प्याज हमरो लेत आया।" हाँ, तो जानू जीजी, वैसे ना लउतेन, एक बार कहेन ना लउबे, फिर ओकरे बाद कहेन, "अच्छा ठीक है, लेत अउबे।" तो हम कहे, "लागत है दाल में कौनो करिया है।" तो वही हम रुकाए के सुने लागे, जानती है जीजी। तो का भा रे? अरे जीजी, जानू नाही, अरे एक ही बिटिहनी, अरे मॉडर्न कपड़ा पहिन के, अरे जींस टॉप जीजी, अरे ओकरे पिछुआ ना एक ही बॉडीगार्ड लगा रहन है। अरे जौन मनइयन रहत हैं मोट मोट हट्टा कट्टा, और खूब बड़ा क मनई रहन है। और वही से बड़कऊ जने ना जानू बेबी कहि के बतलात रहन जीजी। का कहे रे? ओ दहिजरू जाए के हुआँ बतलात रहन कौनो मेहरारू से? अरे जीजी, बतलात है ना रहन है, कहत रहन है कि आज बियाहे के बात करबे। देखू आज राती कहिहैं बड़कऊ जने ना, तब बात करिहैं बूढ़ा से बियाहे खाती। अरे ओसे बियाह करिहैं जीजी बिटिनिया से। अच्छा, तो ही बरे हमका अलगवावा है, हमका अलगवाए के बियाह करिहैं दूसर, हमहू देखित कैसे बियाह करत हन। अरे कहतिन रही उनके माई कि हम अपने बेटवा के दूसर बियाह करवाए देब। इनके पहिले से चक्कर चलत है, तबे रोज रोज जात रहन। अरे नाही दखिनैया, तू काहे चिंता करती है रे? अरे हमका इतना कमजोर मत समझ, इनका हम बताए देब। बड़ा बियाह करवासा है ना, तो देखित कैसे बियाह करत हन। आज आवे देखित बतलात हन, पहिले देखा तो जाए का बतलात हन अपने अम्मा से, और का कहत ही बूढ़ा। हमका लागत है बूढ़ा खुदे मना कर देइहैं, बियाह हुआ ना करे देइहैं, लेकिन ना देखा जाए, अगर बूढ़ा कहिहैं हाँ बियाहे खातिर ना, तो देखा फिर घरे में का होए, महाभारते होए घरे में। अरे बड़कऊ जने की हिम्मत होइए कि जात हा दूसर बियाह करे। अबे दुइयो दिन ना भवा अलग भए, अब देखा बताई थी हम सबके। ऐसे कैसे बड़कऊ जने जीजी के छोड़ के दूसर से बियाह कर लेइहैं? अरे ऐसे होइ ना सकत, हम बताई थी ना। हमहू अपने सलोनी के पापा फोन पे बोलाई थी, कही आवा देखा तोरे बड़कऊ जने का गुल खिलावत हा, तू ही ये करत होबे। अरे उनहू सबको करत होइहैं हुआँ, ये जब हियाँ रह के करत हा तो वो सबको हुआँ अकेले रहत हन, वो सबको का करत होइहैं। आ जीजी जानू, अरे हम ई सब सुन के बड़ा हैरान होई के, ई बारे हमका चली एक बताई, हमरे लाग गया बड़ी गुस्सा जीजी। अब इतना गुस्सा लागत रहन ना, बतिया करत रहन तो मन कहत रहे मारी मुड़वा उड़वा फूट गए। अरे काहे नाय मार के फोड़ दे ओकर मुड़वा, दहिजरा पुतवा के मार के फोड़ दे दे। दहिजरू जात हाँ बेटवा के इतना बड़ा बड़ा लड़के बच्चा होई गन, जात हाँ दूसर बियाह करे। आज आवे दे तो बताई थी हम। हाँ जीजी, हमहू सोचे ही, आज आवे तो बड़कऊ जने होए बउआल। बउआल ना होए रे, महाभारत होए। आज आवे तो बताई थी।